हे काका, हे, अरे हियाँ आओ, हियाँ आओ। किस्मत हुए तो गजवाधर पांड़े जस हुए, नाहीं होबै न करे सारे कहिया। तकदीर खुल गए, रामो राम, तुमसे का बताइ दे कितना खुशी है। हियाँ आओ, हियाँ। अरे सुन लियो एक मिनट खती काका, हमरे खुशी के बात पता नाहीं केउ सुनतइ नाहीं है काहे का। आओ हियाँ बताई। का आफत काटे हो पांड़े जी? रे खेतवा मजूर लाग है भैया, तुहें तो खाली हंसिन मसखरी सूझत है हर घड़ी। का होइगा बताओ ई? ये देखो पेपरवा में का निकरा। हमरे राशिफला में लिखा है विवाह का योग बन रहा है। मौज आइगा काका, अब तो मनफैलौ कुछ नाई कह पइहैं, सरेआम घोड़ी चढ़िहैं गजवाधर पांड़े, जका जौन बिगाड़े को ते बिगाड़ लिए। हे लावे हरिया, हम देखी तनका तो। हाँ तो देखते ना, कुछ झूठा थोड़ा कही थे हम। हम तीन चार दफा पढ़े ना, चश्मा लगाए के देखे ना, एकदम क्लियर कह के तब तोरे लगे आए ना। या हरिया वहरिया ना देखो, मकर राशि में देखो का लिखा बा। घर में मांगलिक कार्य होंगे, जातक के दाम्पत्य जीवन में प्रवेश करने के प्रबल योग बन रहे हैं। बतिया तो तोहार सही है पांड़े जी, बकिर सबके ऊपर लागू नाई होवत हो, जकर बियाह गवन नाई भय है तेकरे लिए है। अरे काका, अब झुठुआवे के प्रयास न करो बिना मतलब के। जैसा करिया उज्जर में लिख के मिल गए ना कि हमरे बियाहे के योग बनत है, तब अब वसे फाजिल का चाही तुहैं, हैं? हमें तो इतने बहुत है, पुख्ता प्रमाण होइ गए कि हमरे बियाहे के योग दोबारा से बन रहा है। अब हम प्रबंध करे जाइत है सारे इंतजामात कर। अब जवन नाच कराई यही गाँव महिया कि देखत बनी, 10, 20, 50 लाख रुपया खर्च करिहैं गजोधर पांड़े अब की बियाहे मा। तब तो हमरे दादा के राज रहा, नाई हम दिल खोल के खर्च कर पाएन, लेकिन अब की इलाका जानी कि केहू के बियाह भय है बड़ मनई का। अरे नाही पांड़े जी, यतना बड़ा खरस्टक पाले के पहिले दो चार छह मनई से सलाह सूत भिड़ाए लियो, कुछ पंडित पुरोहित से राय मशविरा लइ लियो। देखतइ न बौराइ जाओ एकदम से, नाई तो भैया बहुत गाढ़ गुजरी, एका बताए देत बाय। कौनो मेहरारू अपने जीते जी सौतन नाई लावे कही तुहैं। और जब कहूँ अका भनक होइगा कि तू यस करनी करे जात बाटेउ ना, तो भैया तू ही जानो, हम यह बीच में परे वरे नाई आइब, एका पहिले बताए देत बाय। बा यार काका, तू खाली पीली डरवाओ ना हमें। इतना दिन के बाद तो खुशखबरी निकरा है पेपर में, अब वहू पर यहाँ तू कानून बतावत बाटेउ। जैसा जब लिख पढ़ के मिल गए पेपर में छपी बात, कुछ झूठ है थोड़ा होत है, हाँ? अब लिखा पढ़ा बा, हम करब उहै, जौन हुआ खतौन होइ जाए सारे कहिया। वका कुल छोड़ो, तू खाली एक बात के जवाब दियो पांड़े जी, तू अपने मलकिन का ई खुशखबरी सुनायो कि नाई सुनायो? जैसे अगर तो मनफैला का ई खबर बताए के बाद तू यहाँ आयो हुए, तब तो भाई अहमियत से बात करी, और नाई तो यक्के काम करो, तू ई खबर लेके जाओ मनफैला का पढ़ाए के, तब लौट के आओ, तब प्लानिंग करो, नाई कुल प्लानिंग हो जाए फेल। अब फट दे जैसे वह सुन पाइन तैसे। हमें पूरा विश्वास है कि ई खबर जैसे वह जान पइहैं, ओकरे बाद तू ठाढ़े ठाढ़ न रह पइबो, बलर जाबो पट देनी, गारंटी दे देत है तुहैं। फिर यार तोरे से वह जबरई पेले हो धई के समझे के तैयार है नाई हो। जैसा हमें एक बात का जवाब दियो, तू चिरौंजी लाल पांड़े हुआ, ये पेलई प्रसाद प्रजापति अयोध्या वाले हुए, हम गजोधर पांड़े हुए, यका कुल दुनिया के मनई कैसे जनिहैं, कैसे विश्वास करिहैं? जब तोहार हमार यनका आधार देखिहैं तब, काहे से आधार में लिखा है नाव, लिखाई पढ़ी बतिया तो सही हुआ, छे गंवक मनवे लिखाई पढ़ा तो मानत है। और ई पेपरिया में छप गए बाय, वह गजोधर टाइम्स में छपा है, सबसे प्रतिष्ठित समाचार पत्र हुआ यह इलाका भर के, सबसे ढेर पढ़ा जाए वाला। जब वह महान छप के आइ गए, तब आखिर काहे दुनिया के ढकोसला तोरे सब सुनावे में लपटियान हो? यस है, हम मनमा ठान लिहन है, अब ई होई के रही। हे काका, देखा इनके मलकिनी के राशिफला पढ़ते हो तो देखो वो महन काव निकरा है, तब बात कुछ समझ में आई ना। ऐसा ये सेतिन में मनी है नाई, ये पांड़े हुए पांड़े। ई बात तो पता का कहे हो चिरौंजी लाल, यानी कि मलकिन का नाम मनफैला, मनफैला के माँ, माँ यानी सिंह राशि। अच्छा देखी थे, रुको एक सेकंड। गृह कलेश की संभावना बन रही है, बिना वजह वाद विवाद से बचें, हत्या के योग बन रहे हैं, मन को शांत रखें व बाहर यात्रा से बचें। वाह लियो, वह बात सही ठहरा जौन हमरे मन में चलत रही है इतनी देर से। भैया पांड़े जी, हमार कहा मानो तो ई अखबार यही लगारे फाड़ के दियो फेंक। और दूसरी चीज यह बात के भनक मनफैला के काने में परहिन न दियो कि तोहरे मन मा कवन खिचड़ी पकत बा है। नाहीं तो भइया आज के दिन तोहार बहुत गाढ़ गुजरे वाला है। मैं सोझे सोझ लिखा बाय कि हत्या के योग बन रहे हैं। अब तोहरे अलावा केकरे हत्या के योग बनी उनके किस्मत में, हैं? तू ही यह मेर उल जलूल हरकत करत बाटो। तो भइया अगर जिंदगी चाहत हो तो यही लगा रे, ई बात जाओ भुलाए। काहे से कि टहल के सीजन चलत बा, हमरे दुइ जने जाइत है खेते मा, और केहू गाँव मा चिरई के पूत न मिलिहैं तुहें बचावे वाला। एका पहिले कह देइत है, बाद में हमार गलती न निकारो। तोहरे दुनो जने से हमार खुशी देखी नाहीं जात बा, खाली पीली बात में हमें बझावे के प्रयास करत बाटे और कुछ नहीं। हम समझ चुका हन, तोहार मनसा ही नाहीं है कि हमें खुशी मिला, हम तरक्की करी, आगे जाई। अनफैला से निपटे हम खूब नीक के जानता हूँ, निपट लूंगा अकेला। तू जा ना आयो बचावे हमें, हमें कुछ नहीं चाहिए, केहू मदद नहीं चाहिए, अकेला बियाह करूंगा मैं, अकेला। हे पांड़े, हे, यहाँ सुनो ते का तो, ये हरिया देखो। मनफैला, का होई गए? ई कवन खेला रचे में लपटियान हो तू? गौवा भरे में कवन खबर फैलाए देहा है? हैं? का करे चाहत हो तू? का करे चाहित है का? हम कुछ नाहीं खेला वाला रचे बाटन। मने तो तोहार इख्तियार हमरे सोचहु समझे चली। सोचे समझे खातिर पांड़े आजाद रहे, आजाद हैं और जिंदगी भर आजाद रहिहैं। फालतू बतकही ना किहौ, ऐसे चली जाए इज्जत से। ना अब पता नहीं का हो जाए, का बताई दे भाई। छोड़ब नहीं मनफैला, जो जबरदस्ती बात किहौ तो। हाँ, पूरा इख्तियार रही हमार। तोहरे सोचे समझे, बातचीत, खाना दाना, कपड़ा लत्ता, हर चीज पर हमरा ही खाली इख्तियार रही, और केहू के इख्तियार नहीं चली। और जवन तुहैं कुल करे क होए तौन यही लगा ये कह डारो। बादी खत्ती कुछ छोड़े भर ना, का बताई देइत है, जो असिल मा तू संकटा प्रसाद के औलाद होयो, अब आज जवन तोहार मन कहे तौन तू कइ डारो। बहुत दिन से धमकी तोहार सुनत बाए हम। हे कलानाथ क नैनी, अब यसे पहिले कि गजोधर पांड़े भुलाए जाए कि तुहसे बियाह किहे रहे, तुही उनके मेहरारू हुआ, इज्जत से हंसे तित्तिर होइ जाए। नाई आज गजोधर पांड़े मर्दई देखाए डरिहैं, मुँह मार मारब ना कि देही में कहूँ जगह न बची, तिल धरे के जगह न बची जहाँ करिया न होए। नाई चली गए हंसे, जाओ इज्जत से, जाओ जल्दी जाओ। यहाँ बहुत महत्वपूर्ण डिस्कशन हो रहा है, यह बीच में मेहरारू कौनो काम नहीं है। जब काम लागेगा मैं तुमको बुला लूंगा, जाओ यहाँ से। तू सोझे के जीव तो होबे न करो, यही से तोहार इलाज हम साथे में लइके आए बाटेन। मरकाहे भइया, आओ तनी एने दहिजरा पुतऊ मनई बनाई दियो तो लइके चलो वही मोहारिया पर, वही तख्ता से एन्हें बांधो। ये पूरा जमीन जायदाद, खेत बारी, घर दुआर, बैंक बैलेंस कुल पहिले हमरे नाव कइ दिए, ओकरे बाद एक ठो दू ठो नहीं, 10-20 बियाह करे जाए के, जहाँ से मन कहे तहाँ से करे, पहिले पूरा जायदाद हमरे नाव कइ दिए, ओकरे बाद लेके चलो भइया इन्हें तो। बस, बस दीदी, अब तू बीचे से हटि जाओ। मरकाहे का आपन जांगर देखावे के मौका चाही। तोहरे आदेश का इंतजार रहा। अब देखो न, 5 मिनट के अंदर हम मूज के देइत है, 5 मिनट नाहीं झेल पइहैं हमें। जीजा, चलो, चलो सार, आज तोहार तेका ढंग से हम मर्दन सुमारी कइ देइत है। बहुत दिन से आपन जांगर देखावे के कहूँ मौका नाहीं पाए बाटेन। आज तोहार ऊ हाल करब ना जीजा कि देही के अंग अंग पिराई तोहार, और कुछ रोज तक दर्द नाहीं जाई। चलो। अरे मरकाहे भइया, ई तू कहाँ घूमत हव हद भनई का, हैं? तुहैं मोहारे बैठ के खाना पीना खाए के चाही, अपने डाइट पर ध्यान दिए के चाही बाबू। देह दशा से थोड़ा कमजोर बिलगात हव तू। चलो नीक के खाओ पियो प्रेम से। तू कहाँ हमरे फेर में बाझा रहत हव यार? तुहैं खातिर तमाम काजू, किशमिश, पिस्ता, बादाम मंगाए रहन बम्बई से, धरा है कुल वैसा कियात बा, तुहैं वकरे कुल पर ध्यान दिए के चाही भइया। तू हमरे जीव के पीछे काहे लपटिया जात है यार हरदम हरदम? अबहीं लपटियानन कहाँ जीजा, तू पहलवै हाले शुरू कइ दिहौ। चला मोहरवा तक चला, ई देखो या साहब, पब्लिक के बीच में तुहैं हम कुछु नाहीं कहब, तू हमार जीजा हुआ, तुहैं आड़े बोलते लइके चलब तब अहरब खूब ढंग से। आज जीजा तुहैं हम छोड़ब भर नाहीं, चाहे जे आइ जाए बीचे में हियाँ। अरे नाहीं हमार भइया, तू हमार सार हुआ, तू मने अपने मान ब्राह्मण के ऊपर हाथ उठइबो, यह कुल फेर में ना पड़ो भइया, बड़ा भारी पाप लागी तुहैं, बहुत बहुत नुकसान होइ जाई तोहार। मने देह दशा बनाए बाट्यो तू, हम तुहैं देख के चारि मनई से पंगा लइ लेइत है कि हमार सार देहिगर बाय, और तू मने हमरे ऊपर भिड़ जाबो हद बनाई के। सोझे के जीव तो कबो तू रहबे नाहीं किहो, तो आजे कैसे सोझाई से मान जाबो? तू अपने गोड़े पे नाहीं जाबो, तुहैं लादिन के लइ चले के परी। चलो जीजा, चलो। मने तोहरे सब ऐसा तमाशा देखत रहबो खड़े खड़े काका? एका सारे बैल बुद्धि का रोको ददई। ई सार हमरे कमाई बगुला एस चुन चुन खात है, हमहीं का उठाए ले जात बा। गउँवे में एतना बड़ा अत्याचार होइ जाई हमरे ऊपर ददई, केहू तब सहाय लाग जाओ हमरे। आज जे बीचे में आइ गए ना जीजा, तेका यह मेर गोंजब कि जिंदगी भर देह न सम्हरी, एका बताई देत बाय। ना, ना भइया, हमरे सब काहे बीचे में आइब? तू लइके जाओ, तोहार बहनोई हुए, तू इनका सार हुआ, मारो चाहे पीस के पी लियो, हमरे सब काहे बीचे में आइब? हाँ बताओ दीदी, कहाँ बान्है क है, न तख्तवा कहाँ बाय? बताओ, इन्हें बान्ह के पहिले खूब नीक के अहरी, जब इनके मन मान जाए, ओकरे बाद आगे के कार्यवाही शुरू कीन जाए। नहीं, नहीं भइया, इन्हें पहिले नीचे बैठाओ। अगर तो ये शराफत से सारी संपत्ति, सारा जमीन जायदाद, खेत बारी, घर दुआर, बैंक बैलेंस हमरे नाव ट्रांसफर करत, तब तौ इन्हें कुछु न कहो, छोड़ दियो। जाए साँड़ बहर लाए, जहाँ मन कहे तहाँ चरे, जहाँ मन कहे तहाँ खाए। और जब ना माने, ओकरे बाद इन्हें मारे पीटे के शुरू करो। पहिले मारो पीटो ना भइया, का करी, पेटो जरत है, पिठियो जरत है, हाथ गोड़ टूट जाई, नास कटऊ के, तो हमहीं के समझावे के परी इन्हें। ना, ना, तो जमीन जायदाद, खेत बारी, घर दुआर, बैंक बैलेंस तोरे नाव नाई करब, कौनो कीमत पर नाई करब, चाहे मारे नाई मार डारे हमें। ने गजोधर पांड़े पानी के पातर होइ जइहें। ना, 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 ई कौनो कर्मे नाई होई। एकर माने अबहीं तू मरकाहे का ठीक से जान नाई पायो है जीजा। दस्तखतवा तू नाई, तोहरे मूड़े क माछी करिहैं। देखित है महू कैसे नाई कइ दिया था तू। बच्ची, ए तख्तवा बहरवा निकाल लाओ, और ना कुर्सी ले आओ, ना बान्ही पहिले सार का, और मारी एका आठ लाठी, ओकरे बाद देखी कैसे नाई दस्तखत करत हैं ये। ठीक है भइया, उठाए रहा, हम लइके आइत है। भइया, तख्ता तो बहुत भारी रहा, वो हमसे नाई हिला। यह खटिया लायन है, लेकिन यह बहुत मजबूत बा। हे मनफैला, एका बैल बुद्धि का समझाइ देउ कि सार अड़बंगे अड़बंगे न मारे, नाहीं त बेकार होइ जात, केथू करम लायक न रहि जात, एका जान लियो तू। बाद में तू ही का तकलीफ होई सबसे फादिल। तू लाते क भूत हो, बाती क मनई होबे न करो। भइया मरकाहे, कुछ डंडा लाठी लइ लियो, हाथ वाथ इनके ऊपर असर नाई करत, बहुत मोट खलरा इनके है। ओका कुल हम कई कई देख चुकी हन, हार चुकी हन। तू लाठी लियो तो बताई। अरे राम। लियो, अगर तुहें मुगदर नीक लागत है तो मुगदर लइ लियो अब की। अबे साले, काहे उसको मार रहा है रे? हैं? इधर देख, ए बैलाट, इधर देख। ये हमार जीजा हुए, न मारी चाहे कूटी, तू बड़के चौधरी काहे बना हो? ए साले बकलोल, ये वर्दी देख के समझ में नहीं आ रहा काहे चौधरी बने हैं हम? रुको, तुम्हारा इलाज करते हैं पहले साले। इतना मार मारेंगे साले कि सारी मोटाई झड़ जाएगी तुम्हारी, बदतमीज कहीं का, सुअर नालायक। दीदी, ई तो मारे कहत है दीदी। तू पीछे हट जा भइया मरकाहे, हमें निपटे देवे इनसे। क्या निपटेंगी आप? हाँ, क्या निपटेंगी आप? काहे मार रही हैं इसको? हाँ, बिना मतलब के लिए शरीफ आदमी को बंधवा के मरवा रही हैं आप, ये कोई तरीका होता है? हाँ? मने देखो साहेब, मने बेचारू का धइका अहरे हैं पिछले 1.5-2 घंटा से। जैसे अगर तो ये हमरे काबू में होते तो मारपीट न हुआ जाए, लेकिन भाई इनका दिया दशा थोड़ा दूसरी किस्म का है। अब हम ही दुइ जने धौंस दिए, तब यही नाते तो तुम्हें बुला के लेके आए हैं। अब तू ही एका कुल देखो साहेब। काका, तू जियाए लेहो हमें, नहीं हम तो उम्मीद छोड़ चुका रहन कि आज हमार काम 35 होइन जाई, लेकिन तू बचाए लेहो है। राम और राम कही था, तुहें हम आपन आधी जजात लिख दिया भाई। इतना सुख, इतना संतोष हमें मिला है पुलिस देख के मुहारे पर। ये अबहीं ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो तू, अबहीं कुछ खतम नाई भय, चैप्टर बंद नाई भय बाय। साहेब, यस है कि हमरे एक ठो 24-25 साल का लड़िका बा, ये हमार आदमी हुए, यह उमिर में दूसर बियाह करे जात बाटे, यही नाते नहीं बान्हे हन। और हमार एक्के कहब है कि हमरे जतना जमीन जायदाद, खेत बारी, घर दुआर, बैंक बैलेंस है, कुल ये हमरे नाव कइ दिए। ओकरे बाद जतना मर्जी ओतना बियाह करे, हमें कौनो एतराज आपत्ति नाहीं है। लेकिन एका करे के पहिले अगर ये दूसरे बियाह के बारे में सोच लिहिन, तो उनका मूड़ी काट लेबे का बताइ देत है। क्यों जी पांडे जी, क्या मसला है भाई? हाँ? अब इस उम्र में शादी ब्याह का क्या मतलब बनता है, बताइए हमको। अब पहले ही कर लेते जब लड़के बच्चे नहीं थे आपके पास। वैसा एक से ज्यादा शादियां गैर कानूनी हैं, ये नहीं हो सकता है। शांतिपूर्वक शादी वादी का विचार मन से निकाल दीजिए और सुख से जिंदगी बिताइए, नहीं तो अब पहले तुमको अहरेंगे ले चल के। अरे तो कुछ अपने मन से थोड़ा करे जात रहन साहब, पेपरवा में छपा रहा, हमरे तकदीरिया में लिख के निकरा रहा। पहले काका पेपरवा देखाओ साहब कहिया, तू अपने आँखी देख लियो, कुछ झूठा नाई कहित है। जैसे पढ़न वढ़न तो हमार मना डुअल गए थोड़ा कि जब तकदीरिया में लिखा बा तो ना हुए निपटाइन देई लगे हाथों। गजब बेवकूफ़ी है। तकदीर में निकला तो तुम शादी करने चल दिए। हमने देखा तो साहेब इनके, हम ओका कुल कुछ नाहीं जानित। सारा जमीन जायदाद ये हमरे नाव कइ दिए, ओकरे बाद जाए, ये आजाद हैं, बियाह करें, जौन कहे तवन करें। छूट दे तो रही हैं आपकी धर्मपत्नी, आप जमीन जायदाद इनको दे दीजिए, अपना प्रेम से शादी करिए, चाहे जो मर्जी वो करिए, कोई रोक छेक नहीं रहेगी आपके ऊपर। मने कहो साहेब, तू दूसरे ग्रह से आयो है? धरती के पराणी तो हमें नाहीं लागत बाटे तू। तोहरो मेहरारू लड़के तो होइहैं, एक बात के जवाब दिहो खाली हमें। अब्बे आपन जमीन जायदाद, खेत बारी, घर दुआर, बैंक बैलेंस कुल हम यन्हें दइ देई। अब ये हमें गच्चा दइ दे तो हम कहाँ जाब दादा? हम पलहेरे के बानर होइ जाब, 1 मिनट नाहीं लागी। क्या बात कर रहे हो यार, तुम्हारी धर्मपत्नी हैं, इनके बारे में ऐसा विचार नहीं करना चाहिए तुमको। मने बन्हुआ के मरवावत बाटी है, ये धर्मपत्नी हुआ, पत्नी नाहीं पनौती हुआ राधा, ये पनौती। नहीं, नहीं तो अपने जीते जी तुहें हम दूसर बियाह तो नाहिन करे दियब। सारी संपदा हमरे नाव कर दियो, एकरे पहले तुहें कौनो राहत मिले वाली नहीं है। पांडे जी, बात को मान लीजिए, जैसे आपकी अपनी धर्मपत्नी है, संपत्ति चाहे इनके नाम रहे, चाहे आपके नाम रहे, रहेगी तो घर में ही। इस बात को आप सोचिए, इस पर विचार करिए और इनके नाम करके अपना जो चाहते हैं करिए। मने तू कानून कायदा पढ़ के पुलिस भव रहा, कैसे बड़ा घाइया में हो गया रहा? एक बात के जवाब दियो हमें खाली तू। अगर संपत्ति संपदा हमरे नाव से है, तो इनके पास तमाम रास्ता है, कोर्ट कचहरी, पुलिस दरोगा, थाना के मदद लेकर आधे के मलकिन हो सकत ही। लेकिन अगर हम इनके नाव कइ दिहन, तो हम तो पलहेरे के बानर हो जाब। जैसा ये गच्चा दिया है, हमार के 75 न ठारी माई बाप, काव तू करे कहत हो हमें? हम संपत्ति तो न दियब 1 इंच यन्हें अपने मरे के पहले। इनका जवन इच्छा कहे तवन ये कइ डारे, तोहार जौन मन कहे तवन तू कइ डारो, हमें कौनो फर्क नाहीं पड़त है। हाँ साहेब, पांडे जी के बात में दम बाय। जैसे कुल देहे के बाद अगर मनफाला यन्हें ठेंगा देखाइ दिए, ये तो पलहेरे के बानर होइ जइहैं, मने बोए न जमिहैं पांडे जी। यका हमार बात समझो, कुछ अलग रास्ता एकर निकालो, ई एकर हल नाहीं हुए। तो तोहरे सब का चाहत हो कि इन्हें हम बियाह करे छूट दे देई? अब्बे इन्हें छूट देई तो एक ठो नाई मनिहैं, चार छह मेहरारू लेके आई हैं और हम अपने संपत्ति संपदा में हिस्सेदारी नाहीं चाहित, कौनो हिस्सेदारी चाहते नाहीं है। मनफैलव के बात में दम है साहेब, एकर कुछ और हल निकारे के पड़ी। काहे से पांडे जी के मरदई में तो कौनो कसर है नाहीं। बियाह करते खटखट खटखट लड़का छपिहैं हर सलियाँ दुई ठो, तब यह हाल में कुछ न कुछ तो एकर राह निकरहिन का पड़ी। ठीक है, तो थाने पहुँचिए, वहीं आप लोगों का फैसला करते हैं हम।